बिजली जब से बुढ़वा मजा मारी है, गर्मी मा जवनवा का करी है। अरे का हो बहिनी, का करत हऊ? घरौना का सारा काम कर भई कि अबे नहीं? अरे मोटका जीजी, तुमका हम का बता देई, आज जब से आंधी तूफान आवा है, जब से काम इतना दुगुना होइ गवा है कि कुछ पूछो ना। ऐसे रहत रहा, बिजली में पानी भर लियो, टंकी वंकी में काम होइ जात रहा, लेकिन अब हाथ से भरो, कपड़ा धो, बड़ा दुर्दशा होइ गवा है। अरे तोहरा किहाँ तो पानी के टंकी, हमार पंजन किहाँ थोड़ी ना पानी के टंकी, तो हम पंजन का कौन दिक्कत हवे? हम पंजन का तो भैया हो रे वहाँ नलका में पानी भर लियो, कपड़ा धो लियो, काम कर लियो, बस हम पंजन का नहीं दिक्कत। अरे जिज्जी, लेकिन या तो बताओ, तनी मोबाइल उबाइल चार्ज कहाँ से हुआ जब से लाइट वाइट नहीं आवत है? बताओ, बिना मोबाइल के कहूँ के हाल चाल नहीं मिलत है। ये चले जात है तो उनका बतावे पड़त है कि कहाँ के खाओ, सब्जी ला, का लाओ, का ना लाओ। ये बात तुम छोटका सही बताए हो, मोबाइलवा चार्ज नहीं हुआ तो हमारा टाइम ही नहीं पास हुआ, तो ऐसे हुआ रहा कि तनिक इधर उधर वाले वीडियो देख जात रहे, टाइम हो जात रहा, बीत जात रहा है। लेकिन अब हमारा टाइम ही नहीं कटत, बैठे बैठे जिंदगी जैसे एकदम से घसीट होइ जाए। लेकिन मोटका जीजी, तुमसे हकीकत बताई, अब ऐसे रहत है ना कि तनी मनई दूसरे के दुआरे तनी देर बैठत है, ऐसे रहत रहा, सबको पा मोबाइल में जुटा, अपना घर में काम में जुटा रहत है, कहूँ पास टाइम नहीं रहत रहा। लेकिन जब से आंधी आई, बिजली कटी है ना, जब से बहुत आराम हवे, बहुत बढ़िया लागत है। ये बात तो सही है, तनी दुआरे को बैठ जाते कि बातें तो हो जाती है, मनन का हाल चाल तो मिल जाता है, ऐसे पास काम में बिजी रहत है, कहूँ पास टाइम ही नहीं रहत रहा। लेकिन ठीक है, अब दिक्कत तो होता है भाई, आंधी तूफान में खंभवा वंभवा गिर गए होई है ना, यही खातिर बिजलीवा नहीं आवत है। का दूसरे को परी है कि बिजली उजली ना दिए? लेकिन मोटका जीजी, हमार देखे ना, बहुत बात करे ना, आपा बच्चा किहाँ वहाँ बिजली तो हवे, उनके किहाँ आवत है, अपन पंजन किहाँ नहीं आवत, पता नहीं का है। अरे तो छोटका, उनके दूसर लाइन होई ना, उनका दूसर खंभा वाली लाइन होई, उनके किहाँ जात ही, आपा पंजन के दूसर लाइन है के खातिर नहीं आवत ही, तो काहे आवे? अब बन जाए तो बढ़िया तो आई, अब बिरवा इरवा गिर गए होई है, खंभा बहुत सारे टूट गए हैं ना, एके खातिर नहीं आवत। और का छोटका, तुमका तो इत्तो नहीं पता है, तुम्हारा बच्चा किहाँ लाइट दूसर ही हवा, आपा पंजन किहाँ दूसरे किहाँ से आवत ही, एके खातिर नहीं आवत ही, समझो? आ जाई, दो चार दिन बाद आ जाई। चलो, जब तक का नहीं आ, जब तक का इतना मिला करो, बैठा करो, तनी के अच्छा लागत, बात बात हुई जात। हाँ जिज्जी, बात तो सही है, अच्छा लागत है। का करी हो आज तुम फिर? चलो चली कहूँ घूमी नहीं आई चले, अम्बिया उम्बिया खाए आई चले। इतनी समय गर्मी उर्मी में बहुत परेशान हो जाए, ना पंखा उंखा चले ना कुछ। ऐसे रहा रहा, ठंडा पानी मिल जात रहा, पंखा चला करत रहा, तो कौनी तरह दिन कट जात रहा। बात तो सही है, लेकिन का कीन जा, कोई दिक्कत नहीं, चलो बिरवा तरे बैठी चले। लेकिन ये बताओ, मंझिला आज दिखानी नहीं ना, मंझिला कहाँ जुटी है? आज बहुत काम करे लागी का? तनी छोटका घुरा, तनी मंझिला देखो का कर रही है, कुछ अकेले अकेले खा तो नहीं ले रही है? अरे जीजी, अब दो दो लड़का है क्या, सब काम धंधा करके निकली घर से, अब अकेले कौन तरह निकल ले, अकेले का खा लिया थे बताओ? ऐसे लोग के जिंदगी एकदम खराब पड़ी हवे, दो दो लड़का संभारत बहुत मुश्किल से। अरे तो का हमार पंजन के लड़का कबो नहीं भी हम पंजन नहीं संभारत रहन, यही परेशान है, हैं? तुम कबो नहीं संभारो, ये बहुत ज्यादा परेशान है। हे जी, चलो ठीक है, तनिक हमहू काम धंधा कर ले जाए ना, नहीं तो ये आगे ना तो यहाँ कहीं सारा दिन पता नहीं का करा करतो है, काम धंधा तो करी लावा करो। ठीक है दीदी, हम जाए तो भैया। हाँ हाँ चलो, तुमका तो भैया हो रो काम धंधा ज्यादा इतने समय पर ऐसे बिजली रहत रही है, तो टंकी से काम हो जात रहा पानी वानी का, बिजली में आराम से पंखा चला के सोतू रही है। अब जाओ तो तब समझ में आई तुमका कौन तरह का रहत। अरे दीदी, का ही बता तुमको अब हम। चलो ठीक है, मिलते हैं बहन, काम धंधा करके। हाँ हाँ, ठीक ठीक, जा। हे छोटका, छोटका, जाओ मंझिला देखो जा का कर रही है। देखो अकेले अकेले कुछ तो नहीं खा ले रही है, हैं? अरे दीदी, तुमका हम का बताई, के किहाँ गैस खत्म हो गए, वो के किहाँ गैस खत्म हो गए, के हुआ टिफिन नहीं आवत है ना, परेशान है बेचारी, चूल्हे में चा खाना बनावत बनावत। अच्छा, अब तो फिर तो मजा आवत हुई। ऐसे तो बहुत टिटाती रही ना कि हम तो गैस में खाना बनाते हैं, ऐसा नहीं वैसा है। अब मजा आई। अब दो चार दिन से बिजली नहीं आवा तो टीवी काहे दिखावे, मोबाइल चार्ज तो है नहीं ना, तो कैसे दिखा दिए, कैसे गैस ले आवे बताओ? ये लिए इनका गैस नहीं मिल पा रही है। अब जब बिजली आई और टीवी आई तब अहिने उनका देखेंगे जा, तब अहिने गैस मिली। अब देखो कबे लाइट, हम तो मनाए थे बिजली उजली ना आवे, इसने ठीक रहत है, आराम तो रहत है। इधर उधर का कच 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 तो नहीं रहत, आराम से देखो मनई मिलत है, बोलत बतलात है, अच्छा रहत है। चलो ठीक जीजी, तुम बैठो, महू चल रहे हैं, हमहू काम धंधा कर लें। हाँ हाँ जाओ तुम पंचे, हम वहीं बैठे हैं आराम से, बिस्तर लगाए, हम जा रहे हैं पहुड़े आराम से पंख बैठे बिरवा के नीचे। जाओ तुम पंचे काम धंधा करो, जा तुम पंचे के नसीब में यहाँ लिखा है, आराम तुम्हारा सुख ना मिली। अरे का करी जीजी, अब इतना तुम पंचे बड़का ही आए तो काम काम हो जात है, अब हम पंचन के तो करेंगे पेट ना। चलो ठीक है जीजी, जाए तब हम। जब से कटी बिजली, जब से बुढ़वा मजा मारी है, गर्मी में जवनवा का करी है।